अब चलत ही यार, जेकर जेकर गाँव में आज कटिया लाग होई, आज एक्कौ जने हमरे निगाहे से बच नहीं सकते न, एक्कौ जने। जे जे बिल आज जमा ना करी, एक एक जने के आज मीटर से तार आज काट लइ जाबे हम। अबे हमका जनते नहीं, सुरती वाला हम जेई ही, सुरती वाला। सुरती वाला जेई से आज तक केहू बच नहीं पाए बा। इहो कटिया तो नहीं मारे यहाँ, ये हमका लोकल तार दिखाता है, मतलब कटिये मारे यहाँ। चलत ही, आवत ही देखे। हे सिद्धार्थ के चाचा, सुनत बाटे? हाँ भौजी। अरे लाइट वाले आए हैं, कटिया बटोरत हैं, चला अपना तारवा बटोर ले। ठीक है, तू जा तार काट अंदर से, हम खंभा से निकाल के आवत है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। रे तरवो नहीं कटात बाटे, जल्दी जल्दी में बतावा कैसे काटी, कभो काटे नहीं बाटे। रुका तो गूगल से पूछी। हेलो गूगल, अपने घर का तार कैसे काटें जब चेकिंग वाले आ जाएं तब? पहले मोबाइल साइड में रखिए। हाँ, रख दिए। अब अपने दाहिने साइड देखिए। अरे साहेब। तार काटत यहाँ, सोचत यहाँ चेकिंग वालेन का चूतिया बनाई लेबै। हम सुरती वाला जेई है, सुरती वाला। घूस आज तक 1 रुपया नहीं लिए ही, सुरती लिए ही बस। चला तोका हम नैनी जेल हम पहुँचाई थी, फांसी पे लटकवाओ, फांसी पे, चल। अरे साहब, रहा दे, छोड़ दे, रहा दे। और कैसे दे? चल फांसी, चल, चल फांसी पे। तो भैया, अरे अगर हमारे लोग का वीडियो आप लोग को पसंद आए, अगर आप लोग इंस्टाग्राम पे देखत हैं तो फॉलो जरूर कर लें, फेसबुक पे देखत हैं तब फॉलो कर लें, यूट्यूब पे देखत हैं तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लें। बहुत बहुत धन्यवाद।